गौरा शंकर क दिए ताना। नैहरे चली रोज गौरा शंकर क दिए ताना। नैहरे चली जाबे हे भोले बाबा। ना भोले बाबा के गौआ बछड़ुआ, अरे ना भोले बाबा के गौआ बछड़ुआ, गौआ बछड़ुआ हो गौआ बछड़ुआ। नंदी बयलवा से मोर मन भागा, अरे नंदी बयलवा से मोर मन भागा। नैहरे चली जाबे हे भोले बाबा, नैहरे चली जाबे हे भोले बाबा। अरे बहिनी, आज हम बहुत खुश हई, काहे से आज हमार पतोहिया आवत बिया बंता से। हाँ बहिनी, एक ठू बेटवा रहा और एक ठू बिटिया, अब की तिसरौनी फिर बेटवा भवा बा, तब खुशी के बात ही ना आई ना। बहिनी, अस्पतालवा मा से वनके माई लिआए लइ गई वनका अपने नैहरे, कही कि समधिन पठाई दिया, आ एक आध महीना अपने बिटिया के देखभाल हम कई दियब सेवा पाती, तब वही लागे लइके जायो। हम केहन लइ जा भाई, जब तोहार खुशी यही बात हो। आई हाँ बहिनी, का करी, उनके बिटिया हुए भाई, उनके ज्यादा माया बा। हमार तो पता है हुए, माया तो हमरे बा बहिनी। अब हम कहबो किहन है कि समधिन ई ना सोचा कि तोहरे घर से हुआ होए, तोहरे घर से ज्यादा सेवा हमरे घर आयन के होए। बोला जब लइ जावइया है तो लइ जा। तो बहिनी उहे एक महीना आज पूर होइ गवा, अब अंता से आज हमार पतोहिया आए नतिया के लइके। तो वही के मारे बहिनी आज बढ़िया ताजी ताजी मटर लावत है खेते मा से तूर के। चली दइ दी अपने बिटियवन का, कहि दी बढ़िया निमोना उमोना बनाई दिए मस्त चटकुआ रे, जने हमार पतोहिया आवत खाए। ए मोरी माई हो, कहाँ गई हमार बिटियवा? एक्को देखाती नाहीं है। आही रे मोरी मैया, अबहीं एक्को कपड़ा तक नाहीं उतारे हैं। दुलहिनिया के बेडे पर के चदरा धोवाई दे रहन, उहा नाहीं उतारी नेनहन भतार काटिन। चंपवा, ए चंपवा, बसंतिया, अरे कहाँ मरी गई भतार काटिन? यह बहिनी, इनके सब जनी भरोसा घर छोड़ के जाए लायक बा। हम चली गएन खेते, कहेन बहिनी घर ही रहे सब जनी, कुल टहल कई डरायो। अब तोहार भौजी आवती होए, लेकिन देखत यह, एको पता नाहीं न। अरे आवत यह हमार माई लोग कि आई छपकी लइके, छपकी आई वहीं। आही रे मोरी मैया, जई सामान जहाँ रहत सब वहीं परा बा। ना एनहन भतार काटिन दुआर महार बहारे हैं, ना कपड़ा उतारे हैं। आवत है रे चंपवा, अरे ए चंपा कलिया। अरे माई चिल्लात है इतना जोर जोर। कहाँ गई रही नानी घरा छोड़ी छोड़ी? वहीं तो रहन बड़की अम्मा के दुआरवा, और कहाँ गई रहन? आपन घरा छोड़ छोड़ गँउवा भरे पड़ाव मारत यहाँ सब जनी। अपने घरे काम नाई ना? वो कपड़ा छाँट के फैलाए रहन ना वका उतारी तू सब जनी। दुलहिनिया के बेडे पर के चदरा फैलाए रहन वहू का ना उतारी। और ना झाड़ू लागी बाय वहीं, ना कुछ भवा बाय। बर्तन वर्तन मांजे है कि ना मांजे है सब जनी? बतावा अब्बे दुलहिनिया आवत ही होए, और तू सब जनी अबहीं एको टहली नाई के है। अबहीं पतोह घरे नाई पहुँची, अब तोहरे बात कहीं निकरे लागी बूढ़ा। हाँ, पतोहू के अउता इनके भाषा बदल ही जात है। हमरे सब केतनो टहल करी, कौनो गिनती नाई ना। अब पतोह का देख ही जइहा, बस इनके फूल के घुघुरी होई जात हिन, बूढ़ा नाही तो। एक महीना से गई हई, एक महीना से कुल टहलिया हमरे सब तो करत हई। नाई रहत रही तो करते रहन हमरे सब। का आज आवत ही है तब कुल टहलिया हमरे सब करी। कहो हमार नानी लोग, अबहीं घरे ले पहुँची नाई बेचारी, आ तू सब जनी पटीदारी शुरू कई दिहियो। काहे ना पटीदारी करी, इतना दिन से गए हैं, मजे से नैहरे में बैठी हैं, और हमरे सब यही खट खट मरी जात है, अब काहे ना पटीदारी करी, इहे अबे करबे करी है। अहीं जब दुआरे झाड़ू नाई लागी बा, तो एकरे माने तू सब जनी बर्तनवो न मांजे होबू, वही खाई मसमा धरे होबू। का करे मांजी, का हमरे सब नौकर होई, अबे इहे मजबे धोबे करी है, ए नाही तो। करे चंपावा, दुई पठौनी त ससुरे जाए के लौट आए, तब तोरे अकिली नाई भाई। उ बेचारी थकी हारी आए, ऊपर से नान भर के लड़िका वकरे, अउ चले बर्तन मांजे, सैंते तब खाना बने। नंद होई के भतार काटू तोहरे सबके कौनो खुशहाली नाई ना कि हमार भौजाई आवत बे, हमार भतीज लइके। कवन खुशहाली रहे, काव दई दिया थिन, मार गढ़ाई दिया थिन। पहिलवा तो दुई ठी हो आए रहिन ही, काव दई दिहिन ही, काव गढ़ाई दिहिन हमरे सबका। हाँ, जैसे ओन्हन के भाई कुछ नाई दी, वैसे अब क्यों ना मिले। अहू एन्हन के देखी दाखा बर्बाद होई जात है। ए बच्ची, रहे दे इनके सब जनी ना मजिहे त ना मजिहे। जा त बर्तन वर्तन मांज के अउरी मोना भात रोटी बनाई ले। हम का करे बनाइली? हमरे का जानी कवन गर्जी बा, हम जाई बनाइली बतावती हैं। जब इनके सब जनी कुछ ना करते त हम का करे करी? एन्हन भतार काटिन कुआं कूदी जइहें त तहूँ कूदी जाबी। और का कूदी जाबे करब। अरे हमार माई लोग, तू सब जनी बिटिया ना हुआ, डाइन हुआ, डाइन। बतावा, भौजाई का है तोहरे सब जनी केतना परसन ताप हुआ तबाय। माई भौजाई, भौजाई के है, का दई दिया थिन? काव दिया, काव? नैहरवा से आवत, मारे सामान के तो लइके आवत है एक बैग भर के, तोहने सब जनी तो दियत है। एक जनी तो हयू नाई कि सोना उला गढ़ाई दिए, अपने जवन आटा जुरत कपड़ा लत्ता लाई के दियथिन कि नाई दियथिन? दिल्ली से भैया आवत है कमाई के, तब तोहरे सब जनी की ताई दू दू तीन तीन सेट कपड़ा लावत है कि नाई लावत है? और का चाही तोहरे सब जनी का? हाँ, बड़ा नीक नीक कपड़ा लइके आवत हिन, ओसे बढ़िया तो भिखमंगिनिये पहिरत हिन। जा भतार काटू, तू सब जनी वही लायक हइये हउ, जा तू कटोरा लइके कहूँ रोडे भिखिये मांगतू तब छुट्टी पाईती हम। अरे हउ एकदम अघुआई देहे हउ। कहाँ जाती है हमार माई लोग? काहे ना कपड़वा उतारी लइ जातू, काहे ना झाड़ूया लगाई लेतू? तोहार पतोह आवत बा, तू करा उछर उछरी बूढ़ा, हम तो जात हई ओलरब आराम से। हाँ, मऊ चलत हई सोउब। हाँ दीदी, चल ओलर के सोवा जाए, अब्बे अइहैं, अब्बे करबै करिहैं। ए नहीं तो। जा भतार काटू जा, अब्बे बनी जाए तो खाई लिहू आए के चार चार थरिया। का बताई बहिनी, एहन से हमार जीव कचाए गा बा। का करबै करी, बेचारी अब्बे थकी हारी आए, नींद भर के लड़िका लइके उहो, तो चले बर्तन मांजे, झाड़ू लगाए, खाना बनाए। ये भतार काटिन तो करिहैं ना, लवा कल्ले कल्ले हमही झाड़ू वाड़ू लगाए दी, बर्तन वर्तन मांज के धई दी, जवने ओका खाली खाना बनावे के रहे। यह मना कहत है कि उठाई लठिया, अब काट के बहाई दी तीनों मिला का। लेकिन का कही बहिनी, सोची थी सयान बिटिया है, अब्बे मारब भतार काटिन का, तो चार मनई चार मेर के बात कही करिहैं कि अरे कौनो बात ही रही हुए तब बिटिया मारी गई है। हाँ, कहूँ फंसी वंसी रही हुए, कौनो चक्कर रहा हुए तब महतरिया मारत बिया। यही कुल के मारा बहिनी कुछ बोलता ना है बनत। इन्हन का बोले से अच्छा बा बहिनी जाई हमही कई डराई जवन कई पाई। का बताई, एतनी जूनी होई गए, अबहीं पतोहिया आई ना। एक तो अंधियरिया रात, दूसरे गोदी में लड़िका। कही थी कि तिनची समकेरे चली आवा करा बहिरी आई के। अरे, सोचा थी कि रतिया में चली, जवने खाना वाना ना बनावे के पड़े, बना बनावा मिल जाए, खाए के वल्ली सरपुअट के। ए, यही के मारा तो हम आज कुछ करबै नाई किहन। हम कहे ना आवे, हरदम मजा लिए थी, अब की मजा लिए। अरे भतार काटी के आसा हम तो भूखन मर जाब लागत बा। एक आध ठो चुल्ला उल्ला बने के खाए ले होई तब। नहीं कब अइहैं, कब चूल्हा बरिहैं, कब खाना बने तो कब खाब हमरे सब। अरे वाह, आइ गए हमार पतोहिया, आइ गए। अरे दुलहिन आइ गई। हाँ ना लिया अम्मा, अपन नाती वाती सम्हारा, देखत यहाँ कैसे कूदत बाय, खेलता आवत बारई है भरे अम्मा। अरे तो नाती क्या कहे हुआ है ना हमार? जा लल्ला जा, जा दादी गोदी में जा खेला। अरे दुलहिन, हमार नाती तो बहुत सुंदर बाटे, एकदम दिल खुश होइगा हमार। का रे माई, चूल्हा उल्हा नाई बरा बा आज, कैसे एनहन ओलरी हईन? हे भैया, काव कही, कुछ कहत नाई बनत बा हमसे। का बात बा अम्मा, कुछ बताउबू? अरे दुलहिन, तुमसे काव बताई, हमसे कुछ कहत ही नाई बनत बा। ई बुढ़ंची हमार माई जवन बा ना, ई बहुते दुष्टी बा। जाए नाई देतिन उनका के जाए खाना वाना बनावे हाली से। यहाँ भूख के मारा औंघाई नाई लागती बा। और भैया तोहार बूढ़ा उढ़ा भले हैं, साढ़ू साढ़ुआइन, सरहज सब ठीक ठाक हैं? हाँ माई, सब ठीक ठाक हैं। हमार माई बुढ़ंची, एक तो भूख लाग बा, दूसरे ये और दिमाग खराब कर दी बा। 1 घंटा हाल चाल पूछती हैं, ई नाई कि नाती ले ले खेलावे और जाए में चूल्हा बारे जल्दी खाना बनावे। भूख के मारा औंघाई नाई लागती बा। का रे माई, बतौती काहे ना? काव भा एनहन का? यही दुनिया कैसे ओलरि गई? अरे भैया, यही दुलहिनिया खाई में के मारा एनहन ओलरि गए हैं। कहती रही अब्बे अइहैं तो बनौबे करिहैं खाना वाना। कौनो खान तो भैया दुआर मोहार बहारन, ओतने बर्तन रहा सबेरे से कुल ऐसे परा रहा, वका मांजन मूंजन, कपड़ा लत्ता उतार के धरन। हमार हिम्मत ही नाय कहिस भैया कि जाई हम आगी बारी। अच्छा, त भौजाई के हईमस के मारा एनहन नाय बारी ना? हाँ भैया, एनहन के त का जानी कवन बहम भवा रहत है। कहिहैं पतोह आए जात त हमरे सबका मनतू जंतु नाय, खाली पतोहिए के मानत है। अच्छा हे माई, ते चिंता ना कर, हमरे सब चौराहा पर से खाए के आवत हई। चाट, समोसा, जलेबी उलेबी कुल बिकात रहा, और अपन वहीं खाए लिही हई। एक पत्ता चाट तोरी ताई ले आए हई, तहूँ खाए ले और खाए पी के चल ओलर जा बिछौना पे। जैसे इनके सबके सहूर बा, वैसे ये सब जनी रात भर उपासे रहें। सही कहत हा भैया, तब्बे ठीक ही रहे। अच्छा, ये चाट खइहैं, हमरे सब वैसे रहबे। तोहरे सब जनी बहुत पटियाई तिम चूरी है ना, तोहरे तीनों जनी की है सजा बा। आज रात भर उपासे रहबू ना, झुराबू, तब समझ में आए कि पटियाई का हुआ था। भतार काटिन, भौजाई पटियाई मरी जाती हैं। अबहीं उतरी ना बेचारी, डोला ना उतरी, और इन सब जनी परसन ताप चालू कर दिहिन। जा रे दुलहिनिया, लड़का लइके चुपाई मार के बिछौना में ओलर, ठंडी हुआ दिव्या। इनके सब जनी झुराई ऐसे। हाँ?